हे सासू अम्मा, का बनाई आज खनवा में? अरे दुलहिन, वही पिछवारे घिया तरैया फरी बाय, जा तोड़ के लाई के बनाई ला, और का बनइबो? ए सासू अम्मा, के तोहे बताइस ठंडी में घिया तरैया खाए के? अरे ठंडी में कुछ गरमा गरम चीज चटर पटर खाए के मन कहत है, जैसे मटर उटर तोड़ लावा, थोड़ी घुघरी तल उठाए, नहीं तो कुछ और नीक चीज बनावे। तब का पूछत हऊ, जा जा, जवन मन कहे बनाई लऊ है। अरे बुआ, आप आइ गइन ठंडी में? हाँ हाँ दुलहिन, का करी, अरे हम सोचेन कि चली 4, 6, 10 दिन भौजी के घरे टहर घूमी आई। जानत हू ठंडी में घरहू जान उबियाई जात है। आवा आवा निर्मला बहिनी, आवा। नमस्ते बुआ जी। नमस्ते बड़की दुलहिन, नमस्ते, खुश रहा। अरे बुआ, आप ऐसे अचानक में, एक बार फोन कइके तो बताइ देहे होतिन। हाँ निर्मला बहिनी, एक बार तुम्हें फोन करे के चाहत रहा, हम बेटवा का तुरंत पठाइत तुरंत, लेकिन तू एको बार फोन नाय किहू है बहिनी। का है भौजी न, अबहिन हाथ पैर बा, चलत पैरुख बाय, त का भा, अपन बैग लई लेइत है, सवारी पकड़ लेइत है, चल देइत है। अब भौजी का तू परेशान होतू, अब झूठे लड़कियों का परेशान करउतू और अपनो परेशान होतू। ठीक बाय बहिनी, आई गयो। ए दुलहिन, जा जा, केहू जनी चाय बनाए के लेके आवा अपने बुआ के ताई। ठीक बा सासू माँ। जाई सासू अम्मा, हम इहे कपड़वा फैलाई देई, छोटका गए हैं न चहिया बनवे। और बहिनी, ठीक ठाक रहू है? हाँ हाँ भौजी, हम तो एकदम ठीक ठाक रहे। जीजा का हाल चाल बाय? बहुत दिन होइगे, यहर जौ कहा कि घूमे टहरे आए हुए झूठहू में। पहिले रहत रहा है तो महीना ना अतरत रहा जीजा, एक दुई चक्कर मार जात रहे हैं। का है भौजी ना, टाइम नाय पौतेन। जानत हू, अबहिन बेटवा हमार पढ़त बाय, ओका त पठए है भौजी इलाहाबाद, तैयारी करत बा। तोहरे जीजा कामे पे चला जात हन, अब नाय टाइम पौतेन भौजी, और आवे तो उनहु के मना कहत है। ला बुआ, चहिया पी ला। ए दुलहिन, एक्के कप में लायु है, भौजी के ताई ले आवा। नाही बहिनी, अबहिन हम पिए है, अबहिन 10 मिनट भय है, हम ये चाय पी के फिर बैठे है। छोटकी दुलहिन, चाय तो बहुत नीक बनाए रहू है। बड़की दुलहिन कहाँ गइन बहिनी, बुलावा तो। ए जिज्जिया, जिज्जी। का है छोटका, का कहत हो? ए जिज्जिया, बुआ बुलावत यहिन है। ए बहिनी, का खाबू आज, का बनवाई? ए बहिनी, कहत रहे न, कहा तो मछरी बनवाई देई। अब लड़की वे अइहें तो फोन कई देई न, वैसे लेहे अइहें। मछरी उछरी बहिनी ठंडी में खाए के चाही, बहुत बढ़िया होत है। अरे बहिनी, सर्दी उर्दी में कहत है न कि अगर मछरी तू तीसरे चौथे दिन खावा करा तो सर्दी नाय पकड़त जानो। कहत बहिनी, अब कह दी लड़के मन से लेहे अइहें, और उहे बनवाई देई। तो बहिनी, मीट ऊट खवैया हा तो बतावा, या तो अंडा खवैया हा, जवन तोहका खाए के होए, उहे बतावा। अब्बे हम लड़कन के लगे फोन कई दियबै, लड़के लइके अइहें, दुलहिन बनाए डरिहें। का कही भौजी न, मछरी गोस खात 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 एकदम से जान उबियाई गए बाटे भौजी। इहे जान ला न कि तोहरे जीजा हैं, ओनहु को रोज इहे घतात है। जब बाजार से आवे लगिहें, 1 किलो मछरी, आधा किलो मीट, कहियो चार छह ठो अंडा, रोज लइके अइहें, रोज भौजी। इहे जान ला कि हम तो एकदम उबियाई गए हई खात खात। हमार तो भौजी न अब अंडा गोस मछरी ना खाए के मन कहत है। अब का जनी काहेन भौजी न मना कहत है कि कौनो अच्छा चीज बने तो अच्छा चीज खाए, लेकिन कहाँ बने? एक जने लाए लाए उहे धई दिए थेन, अब हम अपना जाबे नाय करित। बुआ, ऐसन बात नाय बा, हम बहुत नीक मछरी बनाइत है बुआ, बहुत नीक। नाही कहत रहे है भौजी न कि मटरिया नाय बहिन खेतवा में भई बा। मटरिया तो भई बाटे बहिनी, केहू खेते के जाबे नाय करत। हमरो पकड़त गाँठ, हम ज्यादा बहिनी जाए ओए नाय पाइत। ए नहीं, बड़की दुलहिन के भरोसे रहित है, इनहू दोनों जनी दिन भर यही घरेन में रहि जात हीन। तो कहा बहिनी, एक्को दिन जात हो एक्को जनी खेते बारी? ए भौजी, उहे कहत रहे कि जब मटरिया बाय खेतवा में, तो जाई हमहू दुलहिन तोड़ लाई। अउ आज मटरी के नमूना बनवाए दे भौजी, बहुत दिन होइ गे नमूना खाए। ठीक बाय बहिनी, चली जाए तोड़ लावे, नमूनवे बनाए ले आए। लेकिन बड़की दुलहिन, हम तोहरे न हाथे के नमूना खाब बहिनी, तू जवन चीज बनावत हो ना, इतना स्वादिष्ट होत है, इतना स्वादिष्ट होत है कि का बताई। तोहरे न हाथे के खवैया है बड़की दुलहिन, जा छीमी तोड़ के ले आवा अउ बनावा बहिनी खूब चटक के। ठीक बाय बुआ, जात हई तोड़े। ए छोटका, चला बहिनी, चला आज चली जाए, खेतवा में से तोड़ लाई। चला जिज्जी। कुछ देर बाद। ए छोटका, चला बहिनी, वहरी से तू बैठ जा, यहरी से हम, अउ जल्दी से तोड़ लेई जाए। हाँ, हाँ जिज्जी, ठीक बा। घुघुरिया चटकार तनी बनाई देतिउ ना, हो घुघुरिया चटकार तनी बनाई देतिउ ना, तनी बनाई देतिउ ना, तनी बनाई देतिउ ना, ननदा, तनी बनाई देतिउ ना, ए घुघुरिया चटकार तनी बनाई देतिउ ना, ए घुघुरिया चटकार तनी बनाई देतिउ ना, ए घुघुरिया चटकार तनी बनाई देतिउ ना। खेतवा से जाई ननदा लाओ तू मटरिया हो, खेतवा से जाई ननदा लाओ तू मटरिया हो, लाओ तू मटरिया ननदा, लाओ तू मटरिया हो। का सासु से छिलाई के बनाई देतिउ ना, तनी घुघुरी चटकार है बनाई देतिउ ना। जाई के खेतवा से लाओ तू मटरिया, ननदा लाओ तू मटरिया, ओका सासु से छिलाई के बनाई देतिउ ना, तनी घुघुरिया चटकार है बनाई देतिउ ना। ए जिज्जी, इतना भर गई बाटे डलरिया, अब चला, अब रहे दा तोड़े का। हाँ, छोटका सही कहती हौ। ए बहिनी, इतना ढेर के तोड़ा बाय, अब और ज्यादा का होए? ए, इतना ढेर के तो बहुत बाय जिज्जी। चला जिज्जी। जाना थू छोटका, अब ये आपन मटर रखावे के मांगत बाय बहिनी। देखती हौ कैसन झूरे झुछनी लटकी बाटे छीमी। बहिनी ना रखैबू ना तो कौनो अइहे निभोट लई जइहे। हाँ, सही कहत हौ जिज्जी, अब बिहान से यही एक जनी रहै क होए। हाँ बहिनी। ऐसे जिज्जी, तो कहा का निमनवा मिलाए के बनाऊ है, इतना महा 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 महकत बाय जिज्जी, इतना महा महा महकत बाय कि जीव खुश होई जात बा। ए छोटका, कुछ नाई मिलायन है बहिनी। ए, तू तो हमरे लगे बैठी हऊ, खाली मसाला मिलायन है। और वो जौन थोड़ी से मटर छीले रहू है, पीस के भून देहे मसाला में, और थोड़ी से पानी डार देहे। और बहिनी मेथौरी मिलायन है जानो, मेथौरिया है बहिनी, ज्यादा महकत बा। ए जिज्जी, उहै मेथौरिया तो रोज हम सब्जिया में डारित है, लेकिन कहियो सब्जिया नाई नीक लागत। और कैसे आज निमनवा इतना महकत बाय वही मेथौरिया से? नहीं छोटका, वो मेथौरिया ना है, हम अपने नैहरे से लाए रहन बहिनी, कि हमार माई बनाए रहिन है। अब तो का जानबू बहिनी कि हमार माई कितना नीक मेथौरी डारत हिन। सासू अम्मा के नाही नाही डरतिन कि न गरम मसाला डारें, न ओमे धनिया के पत्ती डारें, न कुछ, खाली कोहड़ा काट के और खुदुर बुदुर कई के बस धई देत हिन। बहिनी, जवन तू मेथौरिया सब्जिया में नाई छोड़तू, सासू अम्मा के बनाई या। सासू अम्मा ऐसन बनइबे करत हिन, टेस्टात ओस्टात नाई। यही के नाते बहिनी हम 1 किलो मेथौरी अपने नैहरे से लाए रहे हैं। अरे दुलहिन, केतना बेर लागे, एतना नीक महकत बाय बहिनी, जैसे लागत बा मुँह में पानी आई जात बा, पानी। जल्दी से देतू बनाई के, देतू बहिनी, जल्दी से खाइत। बुआ, 10 मिनट और लागे, ज्यादा टाइम ना लागे। अब 10 मिनट ताई एतना अतकाई जाती हो। हाँ बुआ, रोटी होई गे बा, चावल होई गे बा, खाली नमनवे तो और होए के बा। 10 मिनट बैठी रहा। ए दुलहिन, देतू, अब हमरो सबर नाय बा। से भौजी ना, बड़की दुलहिन के तोहरे हाथे में बहुत गुन बाय, बहुत। यही के नाते हम पहिले न कहे है कि बड़किन दुलहिन बनइहें नमूना। देखत हऊ भौजी कैसे महा महा महकत बाय। ये मन कहत बा केतना जल्दी पाई। छोटका थरिया लावा बहिनी त निकार देई, लइके दई दा सासू अम्मा का, बुआ का। हाँ ठीक बाटे जिज्जी। ए बुआ, खाबू निमोनवा? खाए के देखा त कैसन बना बा। हाँ दुलहिन, खाब काहे ना। अरे दुलहिन, बहुत नीक बनाए हऊ, बहुत। इतना तारीफ करी दुलहिन ना, उतना कम बाई है, जान ला। जितना नीक तू नमूना खियाई देहो। अब इहे मन कहत दुलहिन ना कि एक आध महीना बैठ के यही तोहरे हाथे के बनवाए बनवाए एक एक चीज रोज खाई। का होई बुआ, बैठ के यहीं रोज खा, हमरे न कहाँ खियावे से ऊबत हई? हम देवरान जेठान बनावे खियावे से ना ऊबित बुआ, तो रोज बैठा यहीं। हाँ बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, माने के परे कि भौजी पतोह पाए हैं नंबर एक के। ये ऐसन पतोह बहिनी जेका मिल जाए ना, उ जान ले स्वर्ग में वास करे, स्वर्ग में। तबे तो भौजी के हमरे कौनो गम नाय रहत है। बहरी भीतरी उनके दोनों पतोहे संभार लेथिन, कौन गम करिहें भौजी? हाँ बहिनी, ई बात तो सही कहो, हमार दोनों पतोहे ना हम्मे नाय लखतिन एक मिनट, न हम्मे कौनो चीज करे धरे का कहाँ। दिन भे दोनों मिली अपने कुल करत रहथिन। ए दुलहिन, जान ला तोहरे सभे हम्मे निमोना खियाई के इतना खुश कई दिहा, इतना खुश। ला, तोहरे दोनों जनी का हम इनाम देत हई। दुलहिन, 10,000 रुपया बाय, 5,000 बड़की दुलहिन ले लइहें, 5,000 छोटकी दुलहिन। ले लिहा दुलहिन दोनों जनी आधा आधा बाँट के। का बहिनी, एके कुल के कवन जरूरत बाटे? ए कवन गौने आए हैं जवन तू इनाम देती हऊ? ए भौजी, उ का है ना कि इनके सबके हम मुँह देखइयो में ना आए रहे, न पहली रसम में आए रहे है, तो आज दई देत है यो कैसंती। जब हम्मे खुश कई दिहिन दोनों पतोह तहार, तो हम खुशी के मारे देहे हई। वाह हो, अब 15-20 दिन के पहिले न जाओ, तोहका ना इतना चीज खियाए डारब। बिहान जाब चना लइके आइब बुआ, चना के जोरी बनाइब और साग बनाइब, तो चना के साग और जोरी खूब खाओ। हाँ बड़की दुलहिन, चना के जोरी खाए जान ला 2-3 साल होई गया। तो कवन देरी बाटे बुआ, रहा बिहान हमरे लाइब खोट के। और का बहिनी, पतोहिए सही कहती हैं। अब रहा, कवन तुहें इतनी भीड़ बाटे? अरे जीजा हैं, होटल से खाई लेइहें, बेटवा तहार इलाहाबाद पड़ा बा, कवन इतना भीड़ रहत है? गाय भैंस बाटिन नाय। रहा बहिनी, बहुत दिन के बाद ते आवत हो। हाँ, हाँ, भौजी, अब 2-4-10 दिन तो रहबे करबे। अब पतोहियन के हाथे से हम नीक नीक बनवाई के खाब तब जाब। हाँ बहिनी, सही कहती हऊ। बहिनी, तोहरे सबसे बताई देत हई, आजकल ना अब ठंडी में इहे चना क साग, नमोना भात, इहे कुल अच्छा लागत है बहिनी। अब निमोना भात अगर देसी स्टाइल में बनाए बनाए खाबू ना, बहुत नीक लागे बहिनी। अरे सबका बताई देत हई बहिनी, सब केहू आजकल इहे कुल खात जा ठंडी में। हाँ तो ई निमोना वाली रेसिपी आप लोग का कैसे लाग बहिनी, कमेंट कइके जरूर बतावत जाया। हमरे पूरी टीम की तरफ से आप लोगन के धन्यवाद और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला। हाँ भैया बाबू बहिनी लोग, तोहरन सबके प्यार और आशीर्वाद के जरूरत बाय हमरे पूरे टीम का। ज्यादा से ज्यादा लाइक शेयर सब्सक्राइब करा और हमरे अनवी अवधी कार्टून वीडियो का ज्यादा से ज्यादा देखा बहिनी, जितना हो सके उतना देखा, दिन भर देखत रहा। कमेंट करब, लाइक करब ना भूला। धन्यवाद।